फिर वही शाइस्ता का पैगाम आ जाए। क्या बात है! मुंतजिर हूँ न जाने कहाँ शाम आ जाए, मुंतजिर हूँ न जाने कहाँ शाम आ जाए, फिर वही शाइस्ता का पैगाम आ जाए। और बढ़ा पहले दोस्ती का हाथ तू खुद ही अनूप, बढ़ा पहले दोस्ती का हाथ तू खुद ही अनूप, न जाने कब कहाँ कौन तेरे काम आ जाए। वाह, वाह, वाह! न जाने कब कहाँ कौन तेरे काम आ जाए। आदित्य भैया ने पहले ही संकेत दे दिया है कि 20-20 का मैच है आगे। आप बहुत प्रबुद्ध लोग हैं, समझ रहे हैं। देखिए, एक मतलब दो तीन शेर कुछ इस तरह हैं कि स्वागत। मैं फिर से अपनी सोई हुई किस्मत जगाना चाहता हूँ। मैं फिर से अपनी सोई हुई किस्मत जगाना चाहता हूँ। मैं फिर से अपनी सोई हुई किस्मत जगाना चाहता हूँ और घर का ना सही पर खुद का बोझ उठाना चाहता हूँ। वाह, वाह! मैं फिर से अपनी सोई हुई किस्मत जगाना चाहता हूँ, घर का ना सही पर खुद का बोझ उठाना चाहता हूँ। वाह! और देखिए, शेर यहाँ है कि मैं फिर से अपनी सोई हुई किस्मत जगाना चाहता हूँ, घर का ना सही पर खुद का बोझ उठाना चाहता हूँ। वाह! और कब तलक सियासत में एक दूसरे का सर फोड़ता रहूँ? वाह! कब तलक सियासत में एक दूसरे का सर फोड़ता रहूं? वाह! बहुत हुई नादानी, अब संभल जाना चाहता हूँ। वाह, वाह! बहुत हुई नादानी, अब संभल जाना चाहता हूँ। संभल जाना चाहता हूँ। देखिए, मतलब एक शेर कुछ इस तरह बेटियों के लिए कि आज भी जैसे जैसे हमारे यहाँ नई नई चीज़ें बढ़ रही हैं, लेकिन आज भी कुछ चीज़ें पुरानी हैं जिनको लोग भूलते जा रहे हैं, जो आने वाले समय में हमेशा वो पुरानी चीज़ें काम आएंगी। देखिए, मतलब एक शेर कुछ इस तरह है कि अब पुराने सामानों की हिफाजत कौन करता है? वाह! अब पुराने सामानों की हिफाजत कौन करता है? जग में खरे जुआनों की हिफाजत कौन करता है? वाह! अब पुराने सामानों की हिफाजत कौन करता है? जग में खरे जुआनों की हिफाजत कौन करता है? और बड़ी मतलबी हो गई आज ये दुनिया साहिब, वाह! यहाँ किराए के मकानों की हिफाजत कौन? वाह, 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 वाह! बड़ी मतलबी हो गई आज ये दुनिया साहिब, वाह! यहाँ किराए के मकानों की हिफाजत कौन करता है? और देखिए, एक शेर है कि है बिनर बस्ती पर उजाला नहीं जाता। वाह! है बिनर बस्ती पर उजाला नहीं जाता, पड़ा हूँ बिस्तर पर अब निवाला नहीं जाता। वाह! है बिनर बस्ती पर उजाला नहीं जाता, पड़ा हूँ बिस्तर पर अब निवाला नहीं जाता। और जिस बेटे के लिए त्याग दिया दिल की हर खुशियाँ, जिस बेटे के लिए त्याग दिया दिल की हर खुशियाँ, आज उसी बेटे से बोझ संभाला नहीं जाता। वाह, वाह! कह रहे हैं कि जिस बेटे के लिए त्याग दिया दिल की हर खुशियाँ, आज उसी बेटे से बोझ संभाला नहीं जाता। और एक शेर है कि जिस विधा के लिए हम जाने जाते हैं, मोहब्बत के शायर हैं, हमें मालूम है इश्क क्या है। वाह! हम मोहब्बत के शायर हैं, हमें मालूम है इश्क क्या है, और तुम ना करो इस पर अमल, ऐ नई नस्लें, तुम्हें क्या मालूम इसमें रिस्क क्या है। वाह! एक शेर है कि तू मत आ पास, तू मत आ पास, वाह! रुलाना छोड़ दे, तू मत आ पास रुलाना छोड़ दे, अब अपने दिल में बसाना छोड़ दे। तू मत आ पास रुलाना छोड़ दे, अब अपने दिल में बसाना छोड़ दे। चला जाऊंगा उम्र भर के लिए बहुत दूर तुझसे। वाह! चला जाऊंगा उम्र भर के लिए बहुत दूर तुझसे, बस ये झूठा मरहम लगाना छोड़ दे। वाह! चला जाऊंगा उम्र भर के लिए बहुत दूर तुझसे, बस ये झूठा मरहम लगाना छोड़ दे। देखिए, फिर मौका मिला तो हम लोग कभी ऐसे इतनी ही उम्र में इतना सारा अनुभव। नहीं, बढ़िया, एक बार जोरदार तालियां बजाओ। हाँ, अनूप भाई। देखिए, एक शेर है कि तेरे होठों पर अपनी रिहाई छोड़ जाऊंगा। वाह! तेरे होठों पर अपनी रिहाई छोड़ जाऊंगा, सलीके से संभालना ये रुबाई छोड़ जाऊंगा। वाह! तेरे होठों पर अपनी रिहाई छोड़ जाऊंगा, सलीके से संभालना ये रुबाई छोड़ जाऊंगा। तू इसे मत चुरा, ए मेरे मेहनत की दौलत है। वाह! तू इसे मत चुरा, ए मेरे मेहनत की दौलत है। अरे मरने के बाद तो पूरी कमाई छोड़ जाऊंगा। वाह! तू इसे मत चुरा, ए मेरे मेहनत की दौलत है। मरने के बाद तो पूरी कमाई छोड़ जाऊंगा। और देखिए, संचालक महोदय का बार बार इंडिकेट हो रहा है कि अब थोड़ा सा, देखिए, फिर मौका मिला तो सुनते हैं एक शेर, ये आखिरी शेर है। जी। और उसके बाद हम अपनी जगह लेंगे। देखिए, कुछ इस तरह कि ना दौलत, ना शोहरत, ना सम्मान चाहिए। वाह। ना दौलत, ना शोहरत, ना सम्मान चाहिए, ना झूठा एक किराए का मकान चाहिए। वाह। ना दौलत, ना शोहरत, ना सम्मान चाहिए, ना झूठा एक किराए का मकान चाहिए। दिल की तमन्ना, दिल की तमन्ना, हाँ, दिल की तमन्ना बस इतनी है साहिब, मुझे महफूज ये पूरा हिंदुस्तान चाहिए। वाह, वाह, वाह।